अरे बहिनी, आवा जल्दी जल्दी, रक्षाबंधनवा बा ना, हम जाब ना। 1 घंटा लगावत हो। जल्दिए त करत रहली है। हाँ, बा। ठीक है। दे भैया पैसा। का रे, पैसो लेबे? अरे राखी बनाई, पैसा देलेन भाई। ले, खुश? अच्छा। हरामजादऊ, नन्ही भरे के रहा, जब बाबू देत रहेन तबो 50 रुपया देहा, अब तो बड़ा होइ गइला, कमाए धमाए लगला, अबो 50 रुपया देबा? बात तो सही है। चल दे और। अरे बहिन हऊ कि मंगतिन भाई हऊ, ले, अब खुश? ई तो रखियो के दाम नाई बाटे। चल दे और। ये भगवान, क्या जुल्म है। अब 100 रुपया ले ले, अब जिन मांगे। कैसन 100 रुपया? ई तो मिठवो के दाम ना निकरे। चल और निकाल। समझ गया। पता न केतना कंजूसई करत बाटेन। ले, 200 ले जो, अब ना मांगे। अच्छा। अरे, हम घरवा जब जाब, त हमें किराया भाड़ा चाही। ई तो किरायो भाड़ा भरे के नाई बाटे। चल निकाल और। ए भगवान। पता न कहाँ धरिहे कमाई धमाई कुल। और अभी तो रुको, ले। क्लाइमैक्स अभी बाकी है। ले 400, अब खुश, अब जिन मांगे। कहाँ से खुश रहबे? तोरे जौन नन्ही नन्ही दू ठे बहनवा हन, उन्हने काव देबे? चल निकाल और दे। ए भगवान, ले 500, अब ना मांगे। अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले। अरे पगलेटवा, ये भगवान, क्या अरे जुल्म है। जाब घरवा तोर जीजा हन, उनके काव देबे? निकल, निकल यहाँ से। दुनिया भरे ठीका लेके रखे हैं हम, आए? निकल तई, पैदल जो, पैदल जो, हट। अरे दाई दे रे भिखारी ना, यही बहिन है तो। बात तो सही है। बहिन है, हले ले, अब इतना लइ जो, अब ना मांगी। चल भैया, जवन मिलत बा, उहे धई ले। चल, ठीक बा। हाँ, रक्षाबंधन का आवत है, भाई हरन के लूट लेथिन बहिन।